ए झिनकुआ के अम्मा, मोटकी, ऐसे नाई बोली मोटकी। ए मोटकी, कहाँ है रे मोटकी? का हुए, चिल्लात है? लवा आइत है। घूम टहर के अइहैं का जनी कहाँ से। और वही बाहर में से चिल्लइहैं, ए झिनकुआ के अम्मा, ए मोटकी, जौन पइहैं तौन कहिहैं, निहरिहैं। का बाहर में से गटई फारत हो, चिल्लाए ढारत हो, का हुए? अरे मोटका, हम ई कहत रहली कि चली तोहरे खातिर सड़िया खरीद दी, बिहान जाए के बा सदियो में। और तू कहत रहलू कि हमरे पास साड़ी नाई बा, और जौन रहल तौन पहिन धरली कुल। और ना हुए तो चलो लई दी, कौनो काम वाम पड़ी तब्बो होई जाई, और रोज डेली पहिरे के लिए होई जाई, और सदियो में बिहान जाए के बा, वहू होई जाई। ई काव कहत है लो झिनकुआ के बप्पा, हमरे तो विश्वासे नाई परत है। बहिनी, आज कैसे सूरज पूरब से पश्चिम हुई गए। जाओ मेहरारू क जात, कही तो चलो लई दी, तब्बो बुराई है, और ना लियो तब्बो बुराई है, ऐसे होबा करत मेहरारू क जात। हे झिनकू के बप्पा, त पहलो वहलो लई दियो हमरे खरतिन, हमरे कुछ बाय वाय नाई। और चुड़िया लई दियो खूब नीक नीक सेट है वही पर के, सैंडल लई दियो हमरे खरतिन खूब सुंदर सुंदर, कुल चीज हमरे खरती खरीद दियो ना। और जौन बा काने में के खूब बड़ा बड़ा खरीद दियो, सोने के गटई में के खरीद दियो, कुल चीज हमरे खरती लई दियो झिनकू के बप्पा। का रे मोटकी, तो एको दाई नाई पूछे झिनकू के बप्पा अपने खरती कपड़ा लेबो कि नाई, और फुरमाइशा फुरमाई देते इतना कुल्ले, ई लई दियो, ऊ लई दियो। अरे झिनकू के बप्पा, तू चाहे जौन पहिन लेबो, तोहरे ऊपर कुल नीक लागत है। तू इतना नीक है ना, तोहरे ऊपर कुल चीजिया जमत है। राम दे, अगर तू पुरनको कपड़ा पहिन लेते हो ना, तो हम तोहर चेहरवा खिला रहत, इतना सुंदर है लो तू। ई का पहिरे हो, ई का इतना सुंदर सुंदर पहिने हो? ये पहिन के चल चलो तो हो रे, कौन तुहे क्यों देखी कहूँ, हम्मे सब देखी माँ। जब सुंदर लागब तब्बे तो तोहार बड़ाई होई। सही रे मोटकी सही, चल तोका खरीद देई। हाँ झिनकू के बप्पा, चलो। चलो, चलो, चलो झिनकू के बप्पा, लइके हमें मोटरसाइकिलिया से चलो। कितना मजा आवत है ना झिनकू के बप्पा मोटरसाइकिलिया बैठत। इतना मस्त लागत है, चलत है कि का बताई, गन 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 चलत है। अरे चुप रहो रे मोटकी, बोला करबे तो गिर जाई हमसे, जाने कि नाई, गिराए दे, मुंह फूट जाई तहार। अच्छा ए झिनकू के बप्पा, जौन जौन कहे ना कुल चीजिया लेबो ना हमरे खरतिन? काव काव लेबे रे मोटकी, हम तो खाली साड़ी खरतिन कहली है। नाई हे झिनकू के बप्पा, देखो शादी है ना, हमरे खरतिन साड़ी लई दियो, इमे के सेटे चूड़ी और सैंडल, काने में के बड़ा बड़ा, गटई वटई में के कुल चीज लई दियो। हाँ, खूब अच्छा अच्छा खरीद दियो, और कुछ नाई चाहिए। का रे मोटकी, ते आज बहुत पैसा खर्चा करवइबे ना हमार। अरे झिनकू बप्पा, उतना खर्चा कर देबो तो का हुई जाई? कुछ नाई हुई जाई उतने। कम से कम 10,000 लागी उतना, का है, कुछ नाई है, कम में है, जान लियो। अच्छा चल मोटकी, खरीद ली, जौन तोरे समझ में आई आज तौन खरीद देते हैं। अरे दादा हो, अरे दादा, अरे दादा हो, अरे मोरी माई बचाओ, अरे जल्दी से बचाओ, अरे जल्दी से बचाओ हो झिनकू बप्पा, कहाँ है हो? अरे दादा, बहुत तेज चोट लाग गए हमरे। अरे ई के होए गिरा बा रास्तवा में, ई के होए? अरे दादा, बड़की जिज्जी होए का? अरे मोरी मैया, मर तो नाई गई बड़की जिज्जी? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, उठो उठो, का भे दादा तू का? अरे बड़की जिज्जी, का भे, कैसे गिर गयू? अब बहिनी का बताई, जात रहली साड़ी खरीदे, बियाह पड़ल बा, 2 दिन बाकी बा बियाह, काली जाई कुल चीज खरीद उरीद ले आई। और जिज्जी अकेले जात रहू, भैया कहाँ गए? अरे ललकी हुआ गिरा बाटे, उन्हू को उठाई दे रे ललकी, हमें तो ख्याले नहीं पड़ा, एकदम बेहोश होई गए रहन। कहाँ जिज्जी, कौने ओर नाई लौकत है हमरे? वो तोरे पिछवा ताक ताक रे ललकी देख। बड़े जने, ए बड़े जने, उठो। आई झिनकू बप्पा, तू चोटाई गए हो? अरे मोटकनो, तोहरे ही नाते चोटान, तोहरे ही चक्कर में साड़ी लई दो, ई लई दो। बोलल करत रही, कहत रहे ना बोलो, ना बोलो मोटरसाइकिल अपना, हम गिर जाब। गिर गयो ना, अब मरो, हम दवाइयो नाई कराइब। तोहरे ही चक्कर में ई कुल भया, तोहरे ही चक्कर में। ना लियाए का होई तबो ठीक रहत तुम्हें। आ जाओ जिज्जी, तुहू का करे परेशान रही, साड़ी वाड़ी खरीदिन, खरीद जात बादे में। दहिजरू पुतवा अपने कहे रहा कि चल खरीद दे, अपने कहे रहा, देख कैसे इल्जाम लगावत मोरे ऊपर, हाँ? आज के बाद मोटकनो हमरे साथे जाऊ ना कहूँ ना, एक पटक दी मर जाबू तुरंते। आज के बाद जाऊ ना कहूँ, हम लियाई नहीं जा, जाबू का तू। मोटको का दइयो भैंसियो, तोरे ही नाते चोटानेन। अरे बड़े जने, अच्छा चुप रहा, वो जान के नाई चोटवाइन है, चलो अच्छा घरे चलो। ए बनवरिया दहिजरा क पूत, हम लियाई का रहेन रे, तहीं तो कहत रहे, "चल खरीद दे, चल खरीद दे," तो हम चले आएन खरीदवावे। अब बोली नाई केहू, चलावे के ढंगे नाई बा, ई का? हमरे गाड़ी वाड़ी नाई चलावे आवत, काहे हमरे ऊपर लगावत हो? हमार कौनो गलती नाई बा, एक बात जान लियो, नाई हम्मे ना लगाओ, नाई बहुत बुरा हुई जाई। तब हमार गलती बा मोटकनो, हमार गलती बा, तहार नाई कुछ गलती है। अच्छा हे जिज्जी, चलो चुपाई मारो सब जने, चलो चलो घरे।